तोहार कौनो दुर्घटनावश, मतलब, अगर मृत्यु होइ जाती है, हाँ, तो ओकर ना 30 दूनी 60 लाख मिली। और जमा न करे के पड़ी। जमा न करे के पड़ी। तब तो तोका कुछ होइ जाए तो बहुत फायदा मिले है मन। दिमाग खराब है का? आ तू आपन स्कीम लइके हियाँ से निकल गया, बता देत ही। साहेब। आय? ए जीवन में एको बीमा कै पाए हो कि नाहीं अपने सब? अरे यार, कइ लीन जे। का करबे? इतना देर पैदल चलावत आ जो ना, एको बीमा अभी तक ना कै पाया। ए, तनी से आराम से बोल दे कर रे, चौंक गए। तो का करी, तोहार सहुरवे वैसे है। सहूर, एमन कौन सहूर रे? तू सही सही बताए ना पउते सबका। कैसे बताई? चल, अब की तू ही बताया, देखब। नाहीं साहेब, ई काम तोहरे है, तू ही समझाए, हम समझाऊ ना पाउब। अरे यार, आधा तू समझाए, आधा हम, समझे कि नाहीं? चला ठीक है, देखब कि हम कइ देखाइत कि नाहीं। हाँ, चला देख लेत ही। और कइ देबे प्रमोशन तो पक्का फिर रही। सही में साहेब? हाँ। चला फिर अब की देखा हम कइ दीत कि नाहीं। चला। ए भैया, ए, हे, हे, रुका रे। हाँ, हाँ। भैया, हम एलआईसी वाले ही। तो हम का करी? अरे यार, कराए ले भैया, अकाउंट खुलाए ले, फायदा रहे। हमरे लैट्रिन लगा यार, हट जा, मूड जिन खराब करा यार। ए, फायदे में रहबे, कराए ले। अरे नहीं भाई, जाए दे हमरे। कराए ले। ए भैया। क्या? कराए ले एलआईसी के। अरे भाई, लैट्रिन का तुम्हें पीछा छोड़ा था किसी यार। भैया, यार, कराए ले यार। अरे जा भागा यार, पहले लैट्रिन करे दे यार। अरे यार भैया, फायदे में रहबे भैया। नहीं यार भाई, कहती करे दे यार पहले, नहीं उतरत नहीं हमरी। एक के डबल रहे भैया। अरे डबल उबल हम समझत ही भाई, हमका करावे के ना, पहले लैट्रिन करे दे भाई। अरे यार भैया, देखा, अगर तू सालाना का अथी 15 हजार ना हो। और का? 15 हजार कि 15 लाख? हम सब समझत ही भैया, लेकिन तुसे मारे यार हगतो मुतत पहाड़ कह दे यार, जहाँ पीछे, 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 जहाँ जात ही। देखा, अगर सालाना 15 लाख तू इकट्ठा कर देता है ना, तो जब तू मरबे का होगा थी, हाँ, तो ओका 30 लाख होके मिले। हाँ। हम बतिया तो समझत ही, लेकिन तू एमा मरे वाली बात पहले न लाए देता है। अरे यार, एमन मरे में फायदा है। नहीं भाई, हम मरब वरब ना, हमका एलआईसी लेसी ना चाहिए। अरे भाई, फायदे में रहबे यार, स्कीम देख ले यार, देखा रे। ई देखा स्कीम। हाँ, देखा। हाँ, देख ले। हर साल तोका 15,000 रुपये जमा करे के पड़ी। 15 लाख रे, तबे मरिए 30 लाख होए। वो गलती होइ गई। मान ला ना मरब तो? ना मरबे तो ओका तू लगातार जमा करत रहा ना। तो जमा करत रहा ना। हाँ। 15 लाख जमा करबे, तो मरे के बाद तोका 30 लाख रुपया मिले। हाँ। अगर ना मरबे, ओकरे बाद तब तोका जमा करत रहे के होई। ठीक है भैया, हम सब स्कीम तो समझत ही, लेकिन लैट्रिन के थोड़ा बाहर आवा दे। और जानते, तीन ठी फोटो लागे हैं, तीन ठी फोटो। हाँ, ठीक है, हमरा अकेले लागे कहूँ के? तोहार लागे, तोहरे मेहरारू के। अच्छा, जैसे मेहरारू के संती दूसर के फोटो लगा दी तो? तो पटाए है का? अब मान ले दूसर के लगा दे, मान ले मेहरारू के लगा दे, तो वो आधा पैसा ले लेना यार। कहो, ये कैसे बनाई यहाँ यार? कहो, तू आप ही से अपने मेहरारून के ना देबे? नहीं भाई। काहे के भाई? नहीं। बियाह हुआ हमार भा है? अलग से रहे, हमार चोरी वाला रहे। बियाह हुआ भा है? बियाह भा है। ऐसे कर, अपने मेहरारू नंबर हमका दे देता हूँ, हम डील करा करब उनका आज से। मेहरारू नंबर? हाँ, हमका दे दे। तू का करबे भाई? साहब के हालत छिनरप्पन ना करा करा। अरे साहेब, हम इनके मेहरारू को बताई देब, इनके सब कारनामा कह देब, एलआईसी करावत रहे ना अपने नाम के और दूसरे के नाम के, तोहार नमवे ना डलावत रहे नहीं। चला छोड़ा। ठीक है भाई, लेकिन पहले जा यार हियाँ से, हम कह लिया है भैया। तो भैया हम बहरे वेट करते हैं। हाँ, चला बहरे आवत रही हम। ए, चल रे। का साहेब, हैं? अपने सब एक्खे एलआईसी करे भी ना, ओकरे पीछे पीछे चला गए, जहाँ उ लैट्रिन करत रहन, इतना गिरे दिन आ गया है मैं तो है। अब का करबे, एलआईसी वाले के ये हाल रहत है। और वो कहे बा कि जो ना बहरे लखा। हाँ, तो लखा जे, कौन दिक्कत ये है यार? अब यो करे के पड़े। हाँ। चला ठीक है। ए बे। हाँ। हे बाबा देख। No, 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 no. अब का करे जे हो, ये मुर्गा का? जानता साहेब, हैं? अगर हम तू एक एलआईसी कई लेब ना, तो जान ला जीवन में तोहार गुलामी करब अगर एक एलआईसी कई लेहा तू। अच्छा? हाँ। कहो, इतना बुरा दिन आई गया है यार। और का? चला फिर और का देखी जाए भाई। चला देखा जाए। कहो भैया, हाँ, केहू हो? का भैया? भैया, मैं LIC agent ही। LIC agent? हाँ, LIC खोलित है। LIC खोलत है? अरे यार, LIC खोली, चड्ढी ना इतना चौंकता, समझे कि नहीं? अरे यार, फालतू बकतही ना करा, पहली बात तो जान ले। कौन फालतू बकतही करता है? LIC account खोलित है, करावे के बतावा। एमा का का स्कीम है? स्कीम ये है, जितना तू जमा करबे, हाँ। और ये साल भर में 15 लाख जमा करता है, तो 30 लाख तोका मिले 15 साल बाद। हाँ? अच्छा। हाँ। लेकिन ये कैसे मिले? अकाउंट में यार, जैसे जौन जमा करे रहबे। कहो 15, फिर हम यार भियान जमा करब, हमका परसों 30 दे दे। अरे, 15 साल बाद कहत ही। अरे, 15 साल बाद तो भाई। और ओकरे बीचे में अगर, हाँ, तोहार कौनो दुर्घटनावश, मतलब, अगर मृत्यु होइ जाती है, हाँ, तो ओकर ना 30 दूनी 60 लाख मिली। और जमा न करे के पड़ी। जमा न करे के पड़ी। तब तो तोका कुछ होइ जाए तो बहुत फायदा मिले है एमन। हाँ, दिमाग खराब है का? अब तू आप स्कीम लइके हियाँ से निकल गया, बता देत ही। नहीं भैया, कराए ला, फायदे में रहबे कहत ही दोनों जनी। सही सही भौजी। हाँ, हम करौबे, इनका कहाई द्या। हाँ, इन्हीं के नाम से कहि देते हैं, जैसे इनका कुछ होइ जाए तो आपको फायदा होए। हाँ, तब तो पक्का करौबे हम। हाँ, तो फिर हाँ, दिमाग खराब है का? दिमाग हमार सही बा, तो कुछ करौते नहीं। तो मतलब आप करावती हैं, आप अपने दुई ठी फोटो दे दें, इनके एक ही दे दें। चला ठीक बा, मगर अबहीं तो फोटो ये ना बाटे हमार। अरे, दो चार दिन बाद दे दूँ, हम सब फिर आई जाब। हाँ, फिर आई जाब। और मोबाइल नंबर आपके लाग जी, दे दी। दे दें का, तुरंते दे दी? एक बात बताई, मोबाइल नंबर इनके इतना दीन जाई? खोलावत यहाँ नहीं लागे ना। भले वो खोलावत यहाँ यार, तोहरे से ऐसे बहुत जने आवत हन जौन आटे बाद में फ्रॉड करे लागत। अरे यार, हम फ्रॉडिये ना होई यार, देख ले यार भाई, कार्ड देख देबे। देत ही। देख ले, कौनो दिक्कत हो फोन करे तुरंत, समझे कि नहीं? हाँ, फोन तो करब यार, नंबर विदेश न लाग जे तब। अरे विदेश न लागे यार, वो नंबर वो बोले भौजी का अथी, जैसे बीचे बीचे हम इंफॉर्मेशन देत रहब आपका। अरे। कौनो बात ना है, मन कटो नंबर बा, हम फोनवा कइ देबे ना रही है तो। का करी हो? का करबे का? साइनिया कराए लेना इनके सबके। लेकिन यार फोटोइये ना आवा जौन अभी। अरे 2-3 दिन बाद आके लाई ले हुए यार। कुछ ना करावा जाए, बता देते ही साफ साफ, पैसे ना जमा करब हम। यार। पैसे ना जमा करबे, जबरदस्ती करा जाए यार। आपके पिताश्री के नाम का बा? अरे यार, पिताश्री से तोसी का मतलब, LIC हमारे करता है पिताश्री के? अरे यार, उन्हें डिटेल लागे ना। ना है तो डिटेल और टाइटेल हमका ना पता बा। राय दहो। ठीक है भौजी, हम आके कह देबे, हैं? ठीक बा। हाँ, टेंशन जिन लिहू, चल। टेंशन ना है, मारब तो खोपड़िया जाए दड़क। तो का बा, 2 रुपया जमा कर लेब तो। 2 रुपया वाली स्कीम ना बा, 2 रुपया तू जमा करे जात, यह धरे होबू कौनो जमाना के 2 रुपया। बहुत चिल्लात है तू। ओ हे भैया। हाँ? हियाँ आवा। केथऊ सर्वे करता है का? सर्वे ना भैया, LIC agent है, LIC करी थे। अच्छा। हाँ, स्कीम बताओ इनका। एमा स्कीम इहे है। करउबे कि ना, पहले ही बतावा। अरे काहे ना करब, कराए ले, वैसे हम बेकार रही। अरे यार, मतलब कि फिर वो आप मेहरारू नाम हम बता देता नहीं से। शादी ना भा है। फिर वारिस के का करबे तू? वारिस के का करी यार, लड़कियों तो नाहीं हमरे। तो यार, बिना मेहरारू लड़का के करे होत है? तो वह कहा दी ना मेहरारू है ना लड़किया। अच्छा, स्कीमिया इनका बता दे एकदम। चला, बियाह जल्दी कइल है, स्कीम बता देते हैं। बतावा। देखा, ये LIC है जौन अटे 20 साल के है। अच्छा। 20 साल तोहका जमा करे के पड़े, पर साल 15,000 रुपया। हाँ। अगर जौन अटे बीच में जैसे मर उर जाता है, हाँ, तो तोहका 30 लाख रुपया मिले। कुल मिला के 15 तोहका जमा करे के पड़े। अगर ओकरे पहले मर उर जाता है, तो तोहका मतलब 30 लाख रुपया मिले। हर महीने हम यमराज के लगे सब हियाँ ले। वही कहीं कहा थे कि वारिस कही दे तो मानते नहीं, का करिए? अरे तो वारिस के का कह दे, के का कौन मेहरारू नाम ढिलाई जब हम एक को देखे नहीं तो कहाँ से? साहेब समझाई दे। भैया, हमहू ना समझाए पउबे यार, ऐसा तो मनई पैदा भा हाँ। अरे यार, बतावा कुछ स्कीम ना, जैसे हमारे अकेल, हमारे वारिस, अब वारिस ना हो सके तो अपने खुद के। मर जावे पैसों के लिए। हाँ यार, लेकिन वह लफड़ा होता है बार बार। तो फिर? साहेब हो। हाँ। ऐसे करे, इनके LIC कह दे, वारिस हमका कह दे। बूढ़ी माई है, बूढ़ानी है, खुदे पता ना कब मरी है, उनका वारिस कह दे तो उन्हों न ले पाई, ना मैं ले पाऊँ। सही बात या। न हो, बूढ़ी माई ने कह दी। अरे यार, टपक जी हैं बीच में तो। अरे तू पाई जाबे ना, वारिस तू खुद का हो जाए होमा। अरे यार, हमरे मारे के मिले ना। ना तो ओए मर जाइए, तोहका मिले। ई भाई, हमरे कुछ समझे ना, तो सब हमका पागल बनावत है। पागल नहीं बनावते भैया, पहले देखा एका पढ़ा। हमका इतना इंग्लिश ना आवत है, पढ़े ना है हम। चल भाई। प्राइमरी में पढ़े, एगो खिचड़ी खाए यही। चला यार, तू अब का खड़ा होके लखता है? चलत ही साहेब। हम कही कौनो कॉलोनी आवास आए है, ले घूमत है। बस उहे चाहबे करी तोका सबका। एलआईसी, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी।